नैहर के यार दोस्त वहीं आ रहा हूँ, यारी बगल का। अम्मी, इस तरह ना कहा, यार दोस्त क्यों ना रहे ने, भाई लागे ऊ। अरे भाई लागत का करे, नहीं घर में आ रहन घुसुर के बतलाए, बाहर में ना बतलाए पावत रहे ने। तो माई भेजे रही कहीं हाल चाल ले आवा। वही बोला के पूछ लेते हैं, हियाँ अकेले में बतलाए आए रहे ने। सोने की लड़की रही, सोने की लड़की। बात और सोने के खाली देखाइन में सकलिए सूरतिया बा, अंदरवा से तो एकदम नागिन यहाँ नागिन। ए! का बा? हियाँ आवा। का बा, चिल्लात रहत है? अरे कुछ बना खाए हो क्या? पठाई तो देहे यहाँ, सबेरे से गा हाँ दोनों जने, दोनों परानी। अरे गा हाँ दवाई गा हाँ ना। दवाई गा हाँ, बने के ना जाए के रहन उनका, का जानी कौन जूनी है ये लौट के। अरे अउबे करिहे, उ पेट पिरात रहा, दवाई गबा। तो फिर बैठा रहा, जब बने तो पौबिया खाए क्या? अबे खाना ना बनबा, के बनवाए? दुलहिन का करती हैं? दुलहिन अबे नहात यहाँ। अरे भैया, ई जून होई के कम से कम हम जानता ही 10:30, 11 बजे तक है, अबे वो नहाबे ना है भाई। तो का करे, ठंडी में नौका नहाई ले। आज मतलब उ दवाई के चली गई, तो आज अबे तक जौन तक खाना नहीं हाँ, बना। तो जब आए तो बने भाई, बने के ना तोहका देब खाई के। ठीक है, बैठा रहा इसे चुपचाप। नहा लू दुलहिन? हाँ, मैं नहा ले। खाना बनाई दे, दाल वाल डाल दे। ठीक है, पर दीदी कह दू कि अब की जब जइहें दवाई उवाई लेवे या कतहूँ भी जइहें, कह दू कि बने उने जइहें नहीं, हम बनउब ना। ठीक है, लेकिन चलो वो खाना डाल दे, डालो तो का ही जइहें, आटा उटा सान के रखा होत है, रोटी पइहें भाई। ठीक है। जा। तनी जून होई गई अबे चढ़ावत यहाँ जौन खोपड़ी पर ना। जैसे डॉक्टर बोले हम दवाई खाए के, ठीक है? हाँ, हाँ। कद भैया? आ गया? देहन दवाई दुलहिन? हाँ, दवाई देहन है। चलो ठीक है, जा देखा। ठीक है, जा। घरे में जा। बाबू। हाँ भैया। हाँ दही। बहुत खुश है हो। अरे बहुत खुशी की बात यह है। का? तू दादा बने वाला है। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तई देखभाल के रहे आप। हाँ, और डॉक्टर मना करे हैं काम वाम करे क्या? कहें कि ज्यादा काम वाम मेहनत वाला काम नहीं कराया। हाँ। हाँ, और समय समय कहें दिखाए ला करा। नहीं, नहीं। महीने 15 है, जो नटे, हम कहे चला ठीक है। अब एहमा तू ढिलवाही जिन के, तोका बताइ देत है, समझ गया कि ना? तोका काम, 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 जो नटे। अगर हम घर ना रहब तो दिक्कत न होई जाए, हम तो देख कमा खाए गया है, जानते हैं बाबू काम पे छुट्टी तो कह ना सकी एको दिन, अगर छुट्टी करी तो देख रेख कर लीत, अगर एक दिन ना जाब काम पे ना, अम्मा के जनता है कैसे हैं। का करी बेटवा, अब हम और ये प्रताप हैं, तो उनसे कौनो मतलबे नहीं ना। जैसे महतारी कहत हो, वैसे वो करथिन, समझा? यह खेती बाड़ी अगर ना देखा जाए तो के देखी, तू ही बतावा। नाही बेटवा, उ सब ठीक आ, लेकिन दुलहिन का ख्याल रखे के है का जान ला, जोन चाही जैसे। बाकी डॉक्टर तो बोले है भाई, काम वाम ना करोगे ज्यादा ठीक है, ना फिर कोनो बात ना है, हम कहे चला ठीक है, जितना हो सके बचावा जाए, नहीं हम काई लेब, हम घरे रहब, जौन कुछ हो सके, हम दुआर गोबर यहर ओहर जौन उनका जनता यहाँ, एक जनी यहाँ हम का बताई अब। चल ठीक है, जौन कुछ हुआ है, जा तू देखा, अबे तो कुछ बने ना है ना, अबे खाने नहीं बना। अब इहो दिक्कत होए, ये डॉक्टर मना कर दे है, तो अम्मा से भाई तिनको अगर बोल देब ना, जान ला कि खैर नहीं, हम अगर तिनको बोल देब तो एक मारा अपन मुँह चुप करे रही थी। चुप मारे रहा बेटवा, सब भगवान सब जानता है। धीरे धीरे जब इतना दिन उकर आए तो ठीक है, चला दे कई दिन चले। अब एक ठी आए बा ना, तो अब ओका अपने हिसाब से होए। इतनी जून होई गई, अबे लौटी ना है। दवाई, का जानी कितनी दवाई लेती हैं ये। अम्मी। का बा, आई गयो? हाँ, आई गई। इतनी जून के का करत रहू हुआँ? अम्मी, दुकनिया बहुत भीड़ रही डॉक्टर दुकनिया भीड़ रही ही। एक्को काम कइ के ना गया सबेरे से। अम्मी, जल्दी गए तो आई गए इतनी टाइम, नहीं तो भीड़ बहुत तेज रही हुआँ। का भा रहन है? अम्मी, तू दादी बने वाली है। दादी बने वाली है, बहुत दादी। जा रोटी बने के दे उनका, भुखान उनकी आग लागी है। चाउर तक का ना पछोरा भी ना रहने को चूर। ला, हम बने ले। हाँ ना, ले, लग जा। हाँ, यहाँ अगवाई देंगे, दादी माई बन जाता। अम्मी हो। का बा? दीदी अब आई गए हैं, अब हम बनउब ना। दीदी आई गए हैं, हम का कहत ही? का कहत ही? तू का कर दिए जौन तोरे लड़के पढ़ के ना होता है? ओकरे में देखत है? कहत कि तू दादी बने वाली है। कुछ ना करब। हम सोचे रहे हमरे नाती होए तो हम खूब बढ़िया धूमधाम से निकासन करब, लेकिन ओकरे होइ गए ना तो कुछ ना करब। 1000 रुपया ना खर्चा करब। समझू? अब हम बनाउब ना खाना, अब दीदी आई जिन बनवा खाना, जा। रह दो बनइए, जा आराम करा। बनइए यहाँ, यहाँ का घूम के। अबे खाना ना बना, अबे हम पूछत रहे तो कहीं कि जौन आटे, अबे नहात यहाँ दुल्हन का हो, 10:30, 11 बजत है, हैं? इहे सहूर सिखवत हम यहाँ है। बतावत ही, लखत रही एक दवाई लेके आवा तो बनवे नहीं। अब कहतिर रही एक जनी की जौन आटे पठाई दे, यहाँ सबेरन चली गई ही का बने की जाती। अब ई सब कौनो भाषा है, लेकिन हमहू तनी के, चलो ठीक है। ठीक है, जल्दी देख का हो। जा देख लिया। सबेरे गा हाँ दबाई के दोनों परानी, अबहीं कहीं लौटत हाँ। अबे उ मनोजऊ हो नहीं आवे रे, हियाँ। का बा अम्मा? लाई लिहा दवाई ना? हाँ, लाई ले। आ छुट्टिया के तभी ना करे रहा हा? ओ, लिया के रहे अम्मा दवाइया के का करे? लिया के रहे तो उ दवाई ज्ञान होत ना ला पावत अकेल, और हमका मजिन कहवा करता है। तो केका कही? तोरे अम्मी मर गए हैं, हमका अम्मी जिन कहवा कर। तोरे अम्मी कहे माँ हड्डिये से लुक जात काज निकाहे का। इतना जिन बोला करा कर अम्मा। आ छुट्टी अब ना करे क्या है, काम एक बता देत ही। डॉक्टर कहे रानी की मारा लिया गए हैं। वो अकेले जा सकत नहीं बस से टेम्पू से बैठ के। अरे ठीक है, अम्मा लिया गए तो का दूसरे के लिया गए रहे हैं, अपने मेहरारू के लिया गए रहे अपने मेहरारू के लिया गए, कहाँ से खर्चा आए ई? कमाते हैं अम्मा, वही में दे दे। म्याऊं म्याऊं हमसे जिन करा, कमाता हताऊ। अम्मा, तू दादी बने वाली है। दांत जिन किया रे हमसे बस। दादी बनो, कमाए के नाही, छुट्टी करके बैठा। का जानी कहाँ से खर्चा आए इतना मनई के। अब कल चला जाए ना, आज छुट्टी कर रहे तो। अब रोज दबाऊ नहीं आए, बस काम करें बस। तो कहते हैं अम्मा, डॉक्टर मना करे है काम करे, तो उनका कहें ज्यादा काम जिन करवाया। डॉक्टर काम करे बिना ना रोका, ठीक है? जाएंगे से हटा। बहाना करे कह दे इनका, काम करे डॉक्टर रोके बा। चला, भगवान एक ठे नात दइ दे, नाती होय, नातिन होय, के होइ जाए। कसो है? दिन भर तफरी काटत रहत है, तनिक कौन गोड़ई के है, ओका ना कह सकता, हियाँ गोरू के तनी पानी कोयर ना कह सकते है, दिन भर उड़त रह ब्या। हमहिन फालतू अही। मतलब फालतू का वहा? भैया, हम नहु कह सकत हन कि हमहिन सब कमवा बिना अही। अरे तुहिन, मतलब तू ना, अउ ड्यूटी जात, आज अकेल छुट्टी के बा। तू कह ले कि राम सुबेरे गोड़ लेहे होतन का। तो दवाई के रहन ना तोरे भौजी का। सुबेरे से दवाई के चला जात, फिर कौनो काम करे के ना है ना। तो अबहीं तो आ है ऊ, तू तो बहुत जबान चलावे लागा हा, समझा? हाँ, हमार बोली खराब है ये। बोली खराब ना, वही जैसे तोहार महतरिया बा, वैसे तुहू आ। हमका का आँखिए निपोरता हा? मतलब का कहा चाहता है महतरिया, मतलब हम समझे ना। अरे तू चौर रद्दी बाटे ना, जैसे महतारी कहत वैसे सब करत ही हो। कइ लिया। हमहिन सबके निगाहे चढ़ा है, जीव भी आए हैं हम। का भा? आवत अहित कहत हाँ, कौन ना गोड़ सकते, भैंसी के कोयर ना डाल सकते, गोबर ना, हमहिन फालतू अही। अब अपना बैठा सबे ना जा सकत हाँ गोड़े। अब हइयो तो वहाँ। नाही, ये बाप पूत आराम करे, चला तू गोड़ा, ना जाए के है कतौ, चाहे बोई जाए, चाहे जिन बोई जाए खेत बाड़ी। अम्मा, इनका बाबू को समझाए लेना, हम घर और छोड़ के चला जाब, एको मिनट लागे ना, ये बता दे बस। कतौ जाए के ना, रुक जा, इनका हम बताई थे, ज्यादा बोलत है, हमरे बेटो को बोले वाला के होते ना ये। छोड़ छाड़ के चला जाब, रहू यहीं पर। यही देखा हो, वह हाल ही है, हमका आँख दिखावत है। ये ज्यादा हमरे बेटवा के बोलत है ना, इनके बता दे, इनके लेब हम सब पानी उतार। ये ज्यादा अपने मन को हो गया है। का बा चिल्लाता है बेटौना हमरे तू? का चिल्लाने, इहे पूछे भाई के दिन में घूमत रहते नहीं हो, अच्छा नवा, यह दुआरे, वह दुआरे, हियाँ हुआँ, दुनिया के उल्टा सीधा संगत पकड़ के घूमे, ऐसी अच्छा अपने दुआरे रहा, अपन काम धंधा करिए, कहे कोनवा गोड़े के रहा और का कहे। तो तू बैठे जा सबेरे से का करता है तू? घूमत है, कौनो काम से करहन कतौ? कौने काम से, हम तो ना जानता। तोका बतावत रही सारा काम ना कि ये काम करे के है। कई दे मनोज गोड़ते नहीं कोनवा। अरे मनोज तो आज छुट्टी के हैं, वो दुल्हन के दवाई के जाए के रहा, बाकी तो सब मनोजे तो करता हाँ, आखिर कमात हाँ वही। कमा तो यहाँ काम न करिए। बताओ, बताओ, कौन गोड़े न जाइए? एक बात बताई बेटवा, हमरे तू बोले वाला ना होते, ना तो आप पानी ले हमसे उतार। हमार बेटवा न है? बेटवा तो है, है तो उन्हीं मनोज से करावा सब। चले वो कितना काम करे नहीं पड़ता भाई। खूब करता हाँ, जैसे बतावत है, लेकिन ये अच्छा ना करती है। नहीं, अच्छा ना करती है। एक दिन रोबू तू, एका बता देते है। तू बोले वाला ना होते बस। गदेला हमरे। ना बोलब, का करे के है? तोसे होत करा, नहीं जिन करा, नहीं मनोज से करावा। चाहे बोल जाए, चाहे जिन बोल जाए, लेकिन न जइहें प्रताप खेते, हम कहत हई। ठीक है भाई, समझ में आए। कहा? हाँ। का सोचत ह? कुछ नहीं, कहत ही। इहे हम सोचत रहे कि तोहका जौन अटे सोचत है कुछ पौष्टिक आहार वगैरह लाए दी, काजू बादाम वगैरह लाए दी, लेकिन अम्मा जौन है एक एक रुपये के हमसे हिसाब ले लेत ही। हम लाइत लाइत कैसे लाई? और डॉक्टरो बोले है कि तोहार देख रेख करे के है। अब बोलत बहुत कुछ है, का करबे? का करी, अम्मा के बहुत डरात है, करी त करी का करी? अम्मा के जनते है कैसे बाटी, उनके आगे तो कुछ कही ना पउब्या। और जितनी पगार आवत, जान ला, अगर ओमे से अगर दसो रुपया अगर कम होइए, तो जान ला कि हमरे ऊपर तो जान ला पहाड़ फाट पे, का कइ द्या, का कइ द्या, का अरे तो यही घर में तो हमहू जानत ही का। लौ न हो, माई के लगे फोनवा लगावा, बता दी माई से। बताऊ माई के? हाँ। खाना लगा दो, उन्हू बता दी ना। अच्छा, लगाए दे, बताए दे। आज हम का छुट्टी करे ही, हमका बम की करी अम्मा, जान तू कि ना है? अरे, वो तो जानता ही है। कहीं का करे जौन अटे गया ना है। औ माई, का होता है? का होता है बेटा, एबे बैठा का है। अब ठंडी पड़ती नहीं है, न केहू आए, न कुछ ना है। आए ना चाचा हरन? नाही, केहू नाही आए, हमका कहत रहन, "माई आई हुई, चलत तू।" हम कहे, हम फोन आवत है, ला उठा दी। बोलो। हेलो। हेलो। हाँ भाई। माई नमस्ते। खुशी रहो। और का हाल है? सब ठीक है, अपन बताओ। अपनो सब ठीक है माई। अच्छा। कहा थी माई? हाँ। तू नानी बने वाली है। चला बिटिया, बहुत अच्छी बात है। और सब ठीक है माई? कुछ पैसा कौड़ी भेज दे। भेज दे माई, यहाँ जनती यहाँ ना कैसे हालत है सब। हाँ, हाँ, हम भेज देबे। ठीक है। या न उहे सोचत हैं। बरोबर भेजब। और नहीं तो हम लिया आउब अपने घरे। चला जैसन समझू माई, नहीं तो भैया से भेज दूँ। हाँ, ठीक है। पैसो भेज देता है, या जो करे तो हम लिया आउब अपने घरे। जानता है कि वो दूसर माई यही बिटिया तोहार सेवा ना करी। तू तो जानती नहीं हमारी यहाँ हमार सबके कैसे हालत आ, उहे न सोचत बैठा हाँ, डॉक्टर अब बहुत कुछ कहे बाटे, लेकिन अब कहू तो कुछ ना। सोचा जी हबे हम हबे यही। अब यह जान ले। ठीक है। ला माई इनसे बतलाई ला। ठीक है। राम राम। राम। और का हाल चाल है? सब ठीक है भाई। माई भले है तू? हाँ, हम भले। हाँ माई, बस यह तई के खुशखबरी है। अब डॉक्टर बोल दे इनका काम वाम नहीं करे के है। तो यही ठीक है भैया, तनी देखभाल के है, हम पैसा कौड़ी हम भेज देबे, जवन खर्चा लागे, और जब न निमहे तो हमारे हियाँ पहुँचा दे। चला ठीक है, कौनो दिक्कत, ज्यादा दिक्कत जिन नहीं। ठीक है, ठीक है। और सब बढ़िया है घरे में? हाँ, सब बढ़िया है। चला ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, रखा। लो, कर दे। कहा थी? खाना वाना ना बनाऊ तू? अब खाना वाना हम ना बनाऊ, जनते हो, अम्मी चावल लेके बिनत रही, आए तुरंत चिल्ला लागिन, लग गए बनाए वाले। ओजन चीज जिन उठाऊ, बस बाल्टी उल्टी बिल्कुल जिन उठाऊ, तोका हम बता देते हैं। और ना फिर लेने देने पड़िए तो दिक्कत होइए, तो फिर हम इनके भोगे के पड़े, हम तो जानते ही। अच्छा, तू घर में ना जानता सब कैसे बाटेन? हाँ, तो लेकिन करी का, मजबूरी है, सुने के पड़े। अब का बताई, बाबू नहीं यहाँ जौन की हाँ, तो बाबू सब समझत हैं, बाबू रसोई में थोड़ी करी हैं। अब कितनी बात बाबू से हम बताई, इहो नहीं, ये अगर कौनो जगह जान पाई हम, अम्मा ना, तो जान ला हमार खैरो न, अगर जानी कि हर बात अब बाबू से बताओ, होता है चुंगलई, तो जान ला। एक काम करा, जौन हो सका करा करा, कैला करा करा। आज हमहू बैठा है, हमहू के चार बात सुना गा, हो गई। हाँ, तो भैया सब जिन करा, सुने वाला काम जिन करा, हम जाते हैं। जा, जा देख। चला जाई, बहर हुए। का बा, कौनो बात है का माई, जौन फोनवा करे? हाँ बेटवा, तोहार टाइम होत बेटवा। हाँ। तो ले जाता कुछ पैसा वैसा दे उते बिटियो के हमारी। अरे टाइम के बाद का हुआ, गेहूं बोआवे के रहन है। और टाइम मान ला कल ओल चला जाई जैसे तो। जा, दे आवा बेटा, तोहका हम गाड़ी के तेले के पैसा अरे, पैसा वाली बात ना है ना। ई बात नाही ना है, केसहार जरूरत परत है, दर दवाई। अरे, उ तो गाँव में ही तो का हुआ, हम कहत ना जाबे। तो नाही, दे दे बेटवा, 1 घंटा में दे के लौट अउबे, आ गाड़ी में तेल हम भरा देब, 200-300 के जौन लागे। अरे, तेल वाली बात ना है ना, वहाँ घर वाले बोलिए, कहाँ चला गया है? पूछ ले, जैसे टाइम देखे, 1 घंटा में है तो चला अउबे। अरे, का बहुत ज्यादा देर न लागे, जाए आवा इनका है बस हुआँ। हाँ। चल, ले आओ पैसवा, फिर हम चला जाई, लौट आई तो। अच्छा भैया, बड़ी अच्छी बात कहा। लाओ माई। ले बेटा, 3000 बाटे और गाड़ी में तेल भरा ले। चलो ठीक। जाता ही फिर। जा, बहुत अच्छी बिगड़त बात। जाबे करे बार, लेकिन हे भैया, हे भैया। हाँ माई। बिट्टी कहाँ चुप्पे देहा, केहू जानी न पावे। पैसवा? हाँ। चलो ठीक है। के देहा, चुप्पे देहा। चलो ठीक है, बोला के उनके हम दे देबे। हाँ, हाँ। ठीक है। छोड़बे स्टूलवा, हम बैठ, बैठा पे गोड़ धई के। अरे त खाली रहत का करी गोड़ धई? भुइयां में गोड़वा ना धर पाया का तू? बोला काम कर, बहुत तेज और तेज। कुछ सुने है कि नहीं? हम न्यूज व्यूज देखते नहीं, कहाँ देख। पगला यहाँ का न्यूज में ना कहत है। का? दीदी के गदेला होई है। देख गदेला होई है, त का करी, चली थाम ही हम। तो के कहीं थामे के, ओकरे बिना भैया बाटेन। तो ऐसे बताओ तीन यहाँ। हे। हाँ। अम्मी कहत रही तू सब का करते? तुहूँ के चाही का? पगला यहाँ का तू? ओ का आवा यहाँ हियाँ? जा काम करा, बनाऊ खाना हो ना। हाँ, बनत बाटे। बनत बाटे। रस्तवा दिया है यार तैने। ढेर दिन होइ गया सारे आए, तो समझ ना आया। हाँ, ये आप जानिए। जय राम भैया, बैठा। और भैया? सब ठीक है। और का हाल है? हाँ, हम बेटवा चिन्हे ना आए। हैं? जय राम। जय राम, जय राम, जय राम। और? ठीक है। बैठा। ठीक है? एकदम सब बढ़िया है। हम भैया के चिन्हत ना आए ना। चिंता ना तू। देख ससुरारी ना। हमरे आदमी है बाबू। अच्छा, अच्छा, उहे तो हम कहे कि वो मान ले तोहरे वो सब तो परदेस में, हाँ, नहीं तोहरे। ना, ना, तो वो यार माई कहिन कि जा तनिक हाल चाल ले आवा। हाँ। हाँ। और भैया? बस सब बढ़िया है, तनिक हम माई भले हैं सब? सब भले हैं सब। जा पानी वानी पी के लावा। एकदम भले हैं सब। कहाँ गऊ? सुनती है, हियाँ आवा। का बा? कहा थे तोरे नैहरे से आए हैं। कि भैया इनका? हाँ, आए हैं। और तनिक पानी पिए के लेते आओ तो। हाँ, चला हम लेके आवत हई। हाँ, जल्दी आवा। हाँ। हाँ, लाओ तिया। और का हाल है? सब बढ़िया है। हाँ। आज नहु छुट्टी के रहन है। हाँ। कहाँ और ना ये ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। पानी पिए। पानी पी ले। और माई भले हैं? सब भले हैं। चलो ठीक है, जाते हैं कुछ करो। अरे खाना वाना दुल्हन। हाँ, हाँ, चलते हैं। हाँ, तई खाना वाना बनवा, ठीक है। और का होता है? का होता है, आज छुट्टी करे भैया, आज हम बैठा है दोनों जने, कौन मत गोड़ ले होते हैं। ई के या? मनोज के ससुरारी से आए हैं। मनोज के ससुरारी से आए, काम बूत न हुआ कोनो खेती बाड़ी के, मनई तो रहू है न। अरे तू तो बिना मतलब के, अच्छा तू जा। अरे हम जाते हैं, लेकिन चला जा कुदाल को गोड़ आवत जा, जोतवा खेत। बिगड़ी है के तक। बाबू। ठीक है, आज सबेरे बस गुस्सा बाबू। है, हाँ। कौनो जरूरी है, हम कहती ना दिमाग सामने इज्जत ये ले। चुप रहा बेटवा। और बतावा, का हाल चाल है? बढ़िया है। माई भले हैं? हाँ, सब भले हैं। उन्हें भेजबे बहन कहीं जाके हाल चाल ले आवा। नाहीं, ठीक है, चला आवा करा करा, घूम जा करा करा भैया, जानता है। ए, खाना उना? ना, खाना उना ना खाब, उन्हें दीदी के तनिक बोलवा देते, तनिक बतला ली। जाते न अंदर बतला लेते न होए। जा, चला जा, जा। जा बतला ले, हम तई काम कर लिए। चलाओ, चली। अरे हम जाई काम कर ली, थोड़ी भैंस दे दी, कोई रो रो, जा बतला ले तू, हैं? जा, चल जा, बाटी यहाँ, हाँ, बाटी। हाँ। हम जाई कर ली ना भाई, बहुत बिगड़ी है। जा बेटवा, जा। जवन नाकिस मेहरारू बा कि नात बात रिश्तेदार आ जाए, उहू के सामने, चार मनई के सामने बैठा रहा त इज्जत उतार ले। अरे का जनी कहाँ से हमरे गटई परिन गई। ओ दीदी। हाँ भैया, ठीक है सब। का होता है? ये कह रख दी अंदर, वो अबहीं अम्मी बोले लगी हैं। भले है? हाँ, भले ही। हाँ, उहे माई कहिन कि जा देखा, हाल चाल ले आवा। हाँ, वो तो माई से बतला रहे ना, बताए हैं माई के, फोन करे रहे हैं, कहीं भेजब। हाँ। मतलब पैसा भेजे हैं, 3000 है, माई देहिन है। अच्छा। हाँ, कहीं कौनो दिक्कत होई है तो बताइए फिर। हाँ, वो तो हम बताए हैं ना, तो कहत रही कि कौनो दिक्कत हो, पैसे भेजा दी। हाँ, और उस दुख तकलीफ हो कौनो, कहिन कि हम लिया आ ले अपने खिया। अब माई जानती हैं सब हमरे घरे के ना, अम्मी हमरे कैसे बाटी। लेकिन बूढ़ा तोरे रद्दी हैं का? रद्दी तो हइये यहाँ का। अब हम बहरो बैठे रहे, बिगड़े लागिन हुई। हाँ, तो नात रिश्तेदार ना समझती के या कैसे आए बाटे, उनके सील संकोच रच्चू हइये ना बाटे। ये तो गोड़े बरे। हाँ, तो ऐसे तो हम सबको चिल्लात रहत नहीं, पर झेलत पड़ी ही, का करी अब। चला, फोन के बता दू, कौनो दिक्कत हाँ, ठीक है, माई से बताई। जाते फिर हम हुए। हाँ, चला खा ले। ना खाबो ना, खेते में गेहूं छिटवावे का हबहीं। अच्छा। अब माई के बात रहन तो चला आए, ना ना आई। चला ठीक है भैया, भले चला आए। हाँ, ठीक है। ये रहन ई चलत ही, एका हम देखित है कि हमका लागत है कि एकर नैहरे के यार दोस्त रहे न कि इनसे पहले पूछब चलत। हाँ? के रहन उ रे जो ना रहन? नैहरो के रहन हमरे भैया। के रहन नैहरो तोरे भैया रे, इहाँ कहाँ रहतेन? अरे हमरे भैया ना रहतेन, गौना के हन। तोरे नैहरे के यार दोस्त होइहैं, आ रहा हूँ यारी बगल का। अम्मी, इस तरह ना कहा, यार दोस्त क्यों ना रहे ने, भाई लागे उ। अरे भाई लागत का करे, बिना हियाँ घरे में आ रहन घुसुर के बतलाए, बाहर में ना बतलाए पावत रहे ने। तो माई भेजे रही कहीं हाल चाल ले आवा। वही बोला के पूछ लेते, हियाँ अकेले में बतलाए आए रहे ने। अम्मी गलत ना समझ, माई न भेजे रही हूँ। गलत का, वैसे तो है, आदत ये है। हियाँ रहन चूल्हा में बतलाए। अम्मी तू इल्जाम लगावत है। कैसा इल्जाम लगावत है, बोलू जिन। ठीक है, ना बोलब। ज्यादा तो हम चलता कुतिर कुतिर। केहू मनई बैठे रहा, ओकरे सामने जौन अटे। का हो? जय राम। जय राम, का हाल है? ठीक है। ठीक है, चाही। बैठा तो बैठा। का बा? आज गरमा ना काहे? बैठे बैठे कहाँ फरुइया होए कि ना होए खेतवा में? तोका बैठा बहुत नीक लागत है। जा तू नहीं कई लिया। तो तू के था बिना बाट्या? खेत बा कैसन परा बा, फरुई ना भया है बे। बहुत नीक के हा तू हमरे साथे। का बा हो? देखत है कैसे जब से, अब जाए जब, जा चली जा हियां से, बस। अब फरुई ओका होई जाए के चाहिए, चली तो हम जाती नहीं। केहू खबर ना लेती। नहीं, ये हमरे बुकवा लगावत यहाँ। ये जान ले जहाँ बैठा, खबर लेती हैं तो। खबर लेती हैं, देखत ही खबर लेती हैं। का जनी कौन हमार नसीब खराब रही, जौन ये आ गई हमरे घरे, समझा? अरे भैया मोरे, इतनी अच्छी लड़की केहू खिया होत है तो हम जाई सब बखान करते। हाँ, खूब तू बखान करवावत हा, देखत ही। अरे, उ हमार उ रही न बियाह के होई, एक ठी लड़किया रहा, वही कम जिया खिया ले होई। आज पतोह आवत यह हमका एक रोटी के सहारा रहत है, लेकिन सब नात रिश्तेदार गांव देश मारी जी खाई से एक ठी छोट के गदेला है, कई लिया, कई लिया। आ तू पाया लाई के हमका बांध देहा। केहू गांव भरे में केहू सुनत ना रहन, ये हमरे के समझा कि हर्जा खर्चा कई के बियाह करवा दे। खूब करवाया, तबे त खूब नीक करवाए ना, ना? जैसे तू हमार दुश्मनी निकारत रहा है। कौन दुश्मनी हो? हर्जा खर्चा करे, केहू घर दुआर बनाई दे, तो जोड़ा बनाई दे, ओकरे बाद हमका कहत है घर बिगाड़ दे। घर बिगाड़ दे। भाई साहब, नहीं तो ऐसे एक से एक आवत रहा रिश्ता, लेकिन हम कह चलब गाँवे में कर। गाँव में करबे, तब का तो देहे आ खूब बढ़िया गाँव में। इतना इज्जत सम्मान सब चीज, सोने की लड़की रही, सोने की लड़की। बात और सोने के खाली देखाइन में सकलिए सूरतिया बा। अंदरवा से तो एकदम नागिन यहाँ, नागिन। कदरे न करत होबे। अब तू जा हियाँ से, जा। ठीक है, हो चला जाब। हाँ, जा। एक चीज बता दी, आज तो आए नहीं दुआरवो ना बैठा। अउबे जिन कहा तू यार। का भला भाई, क्यों नहीं रहन गौना बारे में बियाह करवा दे तो आज जो नटे ऐसे बोलत। जा, चला जा, बस दिमाग जिन खराब किया। बतावत। लो अम्मी, ता बरवा बांध दी। बरवा हम बांधे ही बैठा। का करती हैं? वहीं किचन में पोछा ओछा करती हैं, साफ उफ करती हैं। अच्छा। करे दे। कहा था अम्मी? का है? एक की हमहू का पायल बनवा दे, उहे घुंघरू वाला नया चला है, अब की बनवा दे। चलो ठीक है, बनवा दे, मनोजो के पगरिया अब की आवे देता हूँ। ठीक है। हाँ, करत नहीं है काम ना? हाँ, करत रही। करे दे, इनका डॉक्टर रोके बा काम करे के। इनसे इतना काम कराई ना, इनके लड़के होई जाए तो जनिए सुबह करना। अब अहिने रोक कैसे देंगे? का जनी, जनतू ना, होई न दी ना। इनसे इतना काम कराओ, या तो छोड़ के चली जाइए, या तो रहिए। इनका एकदम काम करा के न लग जाता रहा तू। इनका एकदम थकाई बांध डाला। दी? ना ही बांधे, रह जा। आई ना बांधा, बांधा। ठीक है। जा। पायल तनका हम बनवाई दे, पायल बनवाई दे, और ये बनवाई दे, पुरान मंगलसूत्र रखा बा, वो टूट गया बा, इसी पावे बगाड़ दे। माई, भैया। गा रहे हैं। अच्छा। दीदी मिली रही हैं और सब रहेन उन्हों घरे वाले। अच्छा। हाँ, बूढ़ा बूढ़ा सब को रहेन हैं। अच्छा। हाँ, पैसो देन है, फिर भले यहाँ कहीं कौनो दिक्कत होए तो हम फोन के बतउबे। ठीक है, क्योंकि आगे इतना आगे है। नाही, अकेले में देन है। हाँ भाई। लेकिन उनके बूढ़ा रन बहुत खड़ूस आदमी है। यही से तो कहत है कि हम अपन नहीं लिया आउब। अरे बैठा रहे, तुरंते आके बोले लागिन है। हाँ, वो नात बात ना चिंते। कुछ ना, इन्हन सब पूछबे ना भइन, बतावत ही कहाँ से आया, कहाँ से ना है। हाँ, कुछ पूछबे ना भइन है। नहीं बेटवा, वो बहुत कड़क दिमाग का हाँ, तो आए फिर वैसे गाड़ी खड़ी करे, हमके जाई बता देना, लखत हुई माई। चलो, ठीक है। हाँ, चला जाते हम, गेहूं बोआवे का है। जा बोले। हाँ, कौनो काम होत बताओ फिर। ठीक है। हाँ।